हाय रे बाप, एतना सुंदर सुंदर केला, बड़ा नीक लागत है। एतना केला, बड़ा पाक पाक केला लगा है। सोचित है एक ठौरी एक आध गवा तूर लइ चली, तो जैसे बिलायती इमली फरा है, एतना सुंदर लागत है। मना कहते एकाध ठो तूर लइ चली, लेकिन कहूँ कोई रस्तवा में देख ना लिए। अरे बड़की जिज्जी तो चोराए में एक्सपर्ट ही, लेकिन तो हम ना चोराई पइबे एतना जल्दी। सोचित है बड़की जिज्जी के बलाइ ली, उन्हों जो रहिहैं तो साथे दोनों जन के जो निश्चिंत रही। अब चोराइ ले चला जाई तो या तो हमहीं ना बोली जाब, बोली जाई तो बड़की जिज्जी बोली जइहैं। ठीक है, लाओ बड़की जिज्जी के बलाइ ली, लेकिन बड़की जिज्जी यहाँ तक पहुँचिहैं कैसे? अगर हम पहुँच जाती तो पहिले चोराइ ले जाती, हमें बलइबो ना करती। हेलो बड़की जिज्जी, गोड़ धरित है। अरे हाँ, ई झिनकू काका खेतवा में चली आओ, बड़ा सुंदर सुंदर केला लाग है। आओ तो तनी तनी देखो तो घरवा रवा के एकदम लटका जात है। अंधिया आवा रहा तो जैसे लगता जमीनी में एकदम छुई जाई, एतना तेज गरुआन है केरवा। आओ तो तनी जल्दी से नी तूर लइ चला जाए दुई तीन ठौरी घार केलवा, एक ठो तू लइ ले, एक ठो हम लइ ली। ठीक है बड़की जिज्जी, जल्दी से नी आम, तोहें खड़ी है अगोरित है, और जल्दी से तूर लइ चला जाए। अब भाई सांझो ना भवा, अभी कोई मनई न देख पइहैं, और हमहू तू आओ, चलो जल्दी से नी तूर लइ चला जाए जल्दी से, बहुत नीक नीक केरा लाग है। बताए तो दिहन बड़की जिज्जी कइहाँ, लेकिन कहूँ केहू जान न पावे दादा। अरे खेतवा झिनकू काका के हुए, लेकिन कहूँ जो झिनकू काका जान गए तो बड़ा बेकार मनई है, एक्को करम छोड़िहैं ही ना। अरे वो बूढ़ पुरनिया मनई है, कहाँ खेते पाते में आए परिहैं, वो बेचारो अपने चले तरसत है। और ये एतना नीक नीक केला गिरा है जमीनी में, यहाँ जो कोई आई तो वह उठाए ले जाई। ला ऐसे नीक हमहिन उठाए ले जाई, घरे चार ठो लड़के खइहैं पीहैं, और खइहैं पीहैं हमहू खाए उनके संगरी संगरी। अरे ई तो बड़ा नीक है, यही वाला घरवा हम ले चलबे घरे कइहाँ। अतना सुंदर सुंदर केरा, ई तो जैसे लगता भुसावर वाला केरा हुए, एकदम भुसावर केला। हमें याद आइगा जब हम गेना दिल्ली घूमे, रस्तवा में यहाँ कुल ऐसे लिहा धरे बेचत रहे, कहे लियो ले लियो भुसावर वाला केला, भुसावर वाला केला। तो हम ओका खाएन तो हमें बड़ा नीक लागे, ऐसे नीक हम सोचे थे एकदम वही गस लागत है वही खान। और यही वाला घरवा हम ले चलबे, और का हम लेके चलबे वहाँ घरे, हमारे लड़के खइहैं, हमहू खाबे। ना जानी का करे लागी बड़की जिज्जी, एतना टाइम लगाई दिहिन है, नहीं तो कहे कि हाँ जल्दी सोचत नहीं कि जल्दी चली तूर ले चली, तो जौन मन के तौन करबे, बड़ा टाइम लगाई दिहिन ही। ई नाई कहती हाली दे लपक के चली आई। दखनहिया, ए दखनहिया, कहाँ ही रे? का करत ही? हमें मिलत नाई ही। हमें तो एतना जल्दी जल्दी आवत आवत हाँफा लागे लागे, पता नहीं कहाँ ही दखनहिया नहीं के। लियो दादा, आइ गई बड़की जिज्जी, अगोरत अगोरत एकदम से नी आँख पिराए लाग, तब अतना देर बाद आइन है। अरे ए हमार जिज्जी, आओ जल्दी से नी आओ, अगोरत अगोरत एकदम से नी आँख पिराए लाग। हम तो सोचन तू अइबे ही ना करबो, अतना देर होइगा, ताकत ताकत कब से हम रहिया ताकी थे कि अब्बे बड़की जिज्जी अइहैं, अब्बे बड़की जिज्जी, अबही। Subscribe, subscribe, subscribe.